बंदर का जाने अदरक का स्वाद। यह कहावत का आप सब जाने होइहें, विश्व प्रसिद्ध कहावत या, बहुत ही फेमस कहावत या। एक बात बताई आप सबका हम कि ई कहावत 101% तब सही हो जात है जब जेकरे पास जौन चीज ना रहे और ओकरे बारे में ई कहे, "अरे, ई कैसे होत है, हमें का पता।" अब आपका सबसे सही उदाहरण हम बतावत हई। जैसे कुछ लोग कहत हैं, "हमरे तो केहू दुश्मन नाय ना," और केहू कहत है कि "हम जौनी ओरी लखी थी, हमें दुश्मने नजर आवत है, केहू दोस्त नजर ना आवत।" यह दोनों स्टेटमेंट में उ कहत है, "यार, दुश्मन कैसे होत हैं, हमें का पता, हम तो केहू से दुश्मनी ना किहेन।" लेकिन एक बात बताई, हर केहू से दुश्मनी की ना जात है। कुछ लोग अपने आप दुश्मन बन जात हैं, कुछ अपनी आदत से दुश्मनी हो जात है। आप बात मानत हैं, जेकरे पास दुश्मन नाइन ना, उ सोचत है कि दुनिया बड़ी अच्छी है, हमरे केहू दुश्मन नाइन। लेकिन एक बात बताए दे, जीवन में एक बार हार के तो देखा, दुश्मन के असली मतलब समझ में आ जाए। हार नाय खलत लोगन का, हारे के बाद जौन लोग दुश्मनी निकालत है ना, ऊ खलत है लोगन का। एक बार समाज में लोग कहत है, "हमका तो केहू कुछ ना कहा, तुहिन का सब काहे कहत है?" हम ई मानी थी, सही बात यार, कि लोग केहू केहू का निशाना बनाव, सबका ना है, लेकिन जे निशाना बनाव जात, ओके बात पता है का है? ओकरे अंदर कुछ खासियत जरूर रहत है, तबे लोग ओका निशाना बनावत है। जेकरे अंदर कोनो बातें ना, लोग ओका निशाना का बनइहें, हैं? तो एक बार जेकरे केहू दुश्मन न होए, केहू समाज में ओका कुछ न कहत हो, एक बार उ हार के तो अपने जिंदगी में देखे, समझ में आ जाए कि दुश्मनी का होत है। और एक बार समाज से आगे बढ़ के तो देखा, लोगों के बनाए गए नियम के दायरे का तोड़ के तो देखा, ओकरे बाद आँख खुल जाए, आँख उलट जाए, हमरे अवधी में कहा जात है, आँख उलट जाए, आपका पता चल जाए कि समाज का होत है। फिर एका कहब छोड़ देब्या कि हम ना जानित भाई पट्टीदार केस होत हैं, दुश्मन केस होत हैं। एक बार जीवन में हारा, अपने आप दुश्मन समझ में आ जाए, मिल जाए दुश्मन का अर्थ का होत है। और लोग दुश्मनी निकालत है तो दर्द कितना होत है। और समाज से थोड़ा ऐसे सिर ऊपर उठाए के तो देखा, समाज के बनाए नियम से अलग चल के तो देखा। औकात ना बताए दे तुमका तो बताओ, तोहरे बारे में ना लोग कहानी बनावत फिरिहें, कुछ लोग तो वीडियो बनाए के डार देइहें। आपका पता है, लोग तोहार दुनिया में ऐसी कहानी प्रसिद्ध करिहें कि तुमका गली मोहल्ला में निकरब मुश्किल हो जाए। और तो और, अगर कमजोर दिमाग का यहाँ ना, तो का होए आपके पता है? आपका कहूँ के न छोड़िहें। यह लिए जौन चीज अपने पास आए, ओकर कदर तो पता है कैसे, ओकर दर्द कितना होत है, उसे प्रेम कितना होत। लेकिन जौन ना रहा है, जैसे आपके पास दुश्मन ना है ना, तो एका केहू से ना कहा कि दुश्मन का होत है। जौने दिन तोहरे हो जइहें ना, वह दिन पता लागे कि दुश्मन दर्द कितना देत है। वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताइए। धन्यवाद।